एको ग्राहक नाई देखाते, ई कैसे बिके सब्जिया? अरे बड़की अम्मा, यही में सब्जी बिके? केउ जानत है कि मोटका सब्जी बेचे आइन? तब कैसे बेचा जात है रे कल्लुआ? गोहराते नाई बड़की अम्मा कि सब्जी ले लियो, सब्जी ले लियो। ले लियो सब्जी, ले लियो सब्जी। जाओ बड़की अम्मा, यही मेर बोलियो कि हम बगलिए तोहरे खड़ा हन, हमहिन नाई सुन पाए, तो ये गउँवा मनवे का सुन पइहैं कि तू सब्जी बेचे आई हो। अरे बड़की अम्मा, सबका यही मेर गोहराओ, ले लियो सब्जी, माल भारी, भाव सरकारी, ले लियो सब्जी, खाली करने का भाव, खाली करने का भाव। अरे भैया, अतना तेज बोलक है, का करी, हमार अवजिया तो खाली गरियावे भरे तेज निकरत है, एका कुलका भरे तो निकरते नाई है। अब का करी भैया, तुहिन बेचते हो। ठीक है बड़की अम्मा, हम हन हइये तोरे सथवा, तो तू चिंता ना करो, हमहिन बेचे दीत है। अब लाद दे मोटका के ठेला, केउ ना रहे अकेला, सब दबा के खाओ सब्जी और आराम करो भौजी। वाह रे छगन, तू तो बहुत बढ़िया सब्जी बेचत हो। अरे ले लियो ताजी ताजी सब्जी, बुढ़वा खाए जवान हो जाए और लड़के खाए सयान हो जाए। ले लियो ताजी ताजी सब्जी। का रे कल्लुआ, लागत है गउँवा में केहू रहते नाई है, यक्को ग्राहक नाई देखाई परे। अरे बड़की दीदी, तू कहिया से सब्जी उब्जी बेचे लागियो? का करी चमेली बहिनी, बस आजे से शुरू किहन बेचे कहिया। खर्चा बर्चा चलते नाई रहा, तो सोचन ला हमहिन कुछ करी धरी, सब्जी नब्जी बेची और का करी। नीक किहू दीदी, पूरे दिन सत्यारे रहत रहियो, खाली खात रहियो और घूमत रहियो, और कोनो काम धंधा रहबे नाई की, एका करे लागी तो बहुत नीक भवा। का रे भतार काटी, तहार कमाई खात रहन हम, जौन यही मेर हमें बोलत हियो कि खाए के घूमत रहियो पूरा दिन। अरे बड़की दीदी, रिसियाओ ना, हम ई नाई कहित है, हमार ई मतलब नाई है। हम यह कहन कि पूरा दिन सत्यारे रहत रहो, नीक किहियो। तो बताओ झिनका चमेली, तुहें सबका कौन सब्जी चाही और कतना तौल देई? जाओ बड़की दीदी, तुहू जवन मेर बात करत हो, तुसे काव कही दीदी, हम कबो रिचार्ज खातिर और सब्जी खातिर रुपया आपन खर्चे नाई किहन। सबे जने ना हमार रिचार्जो करवा देत है और हमरे घरे सब्जियो पहुँचाए देत है। हम ई कुल नाई जाने कि कौन कतने मिलत है और कई किलो चाही। अरे भतार काटो, कम से कम यही उमर में होई गयू है, तो अब तो छोड़ दियो ई सब करब। 40 साल से तो कम नाहिन होबो तू, जौन एहमे करत हो, तोरे शर्म नाई आवत। जाओ बड़की दीदी, तू ही तो खाली जानत हो कि हम 40 साल के हैं, बाकी जो हमरे मोबाइल में रिचार्जवा करवावत है और हमरे घर सब्जियां लाके दे जात है, उन्हें हम अभी 20 साल के लागित है। अरे बड़की अम्मा, तू सब पंचायतिये करबो कि अपन सब्जियो बेचबो? यह भगवती गाड़ा है तोहरे सथवा दीदी। हाँ बहिनी, कल्लुआ आइ गवा हमरे सथवा तो बहुत नीक किहिस, यही बेचत है, हम तो बोली नाई पाइत। तो तू सब है एकरे मतलब कुछो ना लेबो? नाई दीदी, हम ना लेबे, हमरे घरे वैसे आ जात है। और तुहसे हम और का बताई दीदी, ये जो हमार बरवा लटका है ना, ये वहाँ पता नहीं कितना जने लटका है। जाओ बहिनी चमेली, तुहू जवन मेर बात करत हो कि काव बताई। अरे भैंसियो गदहियो, ई काव करती हो तू? मारती हो हमार नकुनवे काट लेती हो। घर मा मर्द के आछत और तू सब्जी बेचे निकरियो है? कहो भगवती गाड़ू, तोहरे नाई देखात है कि हम सब्जी बेचे लागेन? अरे हथियो, कुकुरियो, भैंसियो, हमार अखिया फूट के बहिनाई गए बाय। देखात बाय हमरे कि तू हमार नकिया काटे निकसी हो ठेला लइके। अरे, जब तू कौनो लइके होते हो, तो हम का करी या का करित? हमें कौन जरूरी रहा कि गाँव गाँव सब्जी बेचित? अब आइन गयो है, तो लियो तू बेचो सब्जिया। हम जाइत है घरे, हमका खाब वाब बनावे क है। कैसे लड़के सब भुखाने होइहैं, रास्ता देखत होइहैं हमार। चलो झिनका चमेली, हम सब चला जाए घरे और ये बेचे सब्जी। अरे सुनो तोहरे सब है, मरकहवा सड़वा पहारत बाय, लागत है गउँवा में आई गए बा, कहूँ अगलिए बगलिए बाय, देखत हो कितना जोर जोर पहारत बाय। अरे हाँ बड़े जने, हमहू सब सुनेन, लागत है कहूँ नकचरवे पहारत है। अरे हे चिंकिया के बप्पा, तोहरे सबके पिछवे सड़वा है दादा, भागो भागो, मरकहवा सड़वा हुए मरकहवा। अरे ये हमार दयो, ई सड़वा तो हमार ठेलवा उल्टे दियत है। यही से हमार घर परिवार चलत रहा, अब का होए हे भगवान। भाग चलो हमार दीदी, भाग चलो। अब ठेलवा उल्ट भया ना, अपने सबके अलंगिया दौड़त है, हमहू सबका उठाए के बहाए दे दीदी, भाग चलो।